चली बहिनी स्कूले पे, आज 15 अगस्त हुए, आज चली थई झंडा फहराई जाए वहीं अब्बा, अब्बा गाना गाई जाए, अब ओकरे बाद में लड्डू मिली त खूब खावा जाए, खूब खुशी मनावा जाए। अरे फुलगेना, ई कहाँ तू तैयार होइके सुबेरे सुबेरे निकर दिहू? अरे बौड़म, तुहे पता नाहीं है आज 15 अगस्त हुए, स्कूले जाई था और कहाँ जाई था? ओ, तो खाली 15 अगस्त एक दिन स्कूले जावा जात है? देखो कल्लू, और दिन स्कूले जाई और चाहे ना जाई, लेकिन 15 अगस्त और 26 जनवरी दिन जरूर स्कूले जाई था। तू पढ़ के तो कितना मजा आवत, स्कूले में जाना था, कविता सुनाई जात है, गाना गावत है, शायरी सुनावत है, बड़ा मजा आवत है। ओहो, तो मान लेते कि हम पढ़ही जाई, तो तू अंते स्कूले में जाती हो, हाँ, हाँ, और हम अंते स्कूले में जाई, तब कौन फायदा रहा हमरे पढ़े जाए? कल्लू, तू बकवास करत हो और हम स्कूले जाए देर होत है, हम जाए दियो। हाँ फुलगेना, तू हमारी एक बात मान लियो ना, स्कूल तू ना जाओ आज। अच्छा, स्कूल ना जाई तो का करी बताओ? अच्छा देखो फुलगेना, हमरे नाइन तो बहुत आदमी स्कूले नाई जात होइहैं, तो गौवा में आज चलो गौवा वालन के इकट्ठा करके और गौवा में रैली मनावा जाए। चलो, हमें तो और अच्छा बा, पूरे गांव में रैली निकाला जाई, धूम धड़ाका से मनावा जाई, बढ़िया रही। चलो, हमें का करे बा, हमें तो और अच्छा बा, स्कूले नाई जाए मिले। कैसे बोलवाइबो यहाँ सबके, गौवा भर के कैसे इकट्ठा करबो? अब केहू कहूँ होई, केहू कहूँ होई, तब कैसे केहू आई? तू फुलगेना अबहीं हम्मे जान नाई पाई। कल्लू कवन चीज है, जे निरावत होई, जे बैठावत होई, जे खाना खात होई, जे जवन काम करत होई, अब्बा देखो हमरे तिकड़िम से सब छोड़ छोड़ के भाग आई हैं यहीं। कैसे बोलवाइबो तो हमहू बताओ। अब्बे आई जाई सब है ना, तो अपने आप फुलगेना तुहे पता चल जाई कि कौने तिकड़िम से हम गोहरायन है सबके, जानी? अच्छा तो जौधी सबके बोलावत हो, तौधी कौनो गनवे गाई दियो। अरे तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। भारत माता की जय। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे, अमर रहे। अब फुलगेना, तुहू एक ठो कौनो देशभक्ति गीत गाई देती त नीक ना रहा, जौधी सब आवत बा। हाँ, हाँ, गाई काहे नाई? का सुनो? सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा। अरे हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा। अरे कल्लू, तब जब सबके ऐसे बुलाए हो, तब कुछ गाना वाना गाओ, ऐसे का खड़ा हो, झंडा रोहण वहण कई दिहो, तो कुछ मिठाई उठाई मंगवाए हो कि नाई? ऐसे बुलाए लिहो सबके। बड़की अम्मा कुल व्यवस्था करे बाटी, तू टेंशन ना लियो। लेकिन कल्लू, कैसे तू सबके बुलाए हो, हमें बताई दियो। अरे नाई जनती हो फुलगेना, हम सबसे कहन है कि आज झंडा रोहण हमार बड़के बप्पा करिहैं और लड्डू वनही मंगवइहैं, यही के नाते तो सब इकट्ठा भा है। देखो सारे के, ई हम्मे फंसाई दिहिस, गांव भर के बोलाई सबके और बझाई दिहिस हम्मे। अब बटही परी लड्डू बाऊ, 15 अगस्त हुए, आजादी के दिन हुए, खुशी मनावे के है तो चलो अच्छा, कौनो बात ही नाई। भारत माता की जय, 15 अगस्त अमर रहे। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य, अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। यह धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि की माला, जपते हरि की माला। वाला, जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना फेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। वाह वाह कल्लू, वाह वाह, बहुत बढ़िया देशभक्ति गीत सुनाए। वाह रे कल्लू वाह, आज त जियरा एकदम खुश होइ गए। हाँ बड़की जिज्जी, बहुत नीक कलुआ गावाला, यही के नाते त गउँवा में पूरा मशहूर बाय। तो भइया बाबू लोग, वीडियोवा नीक लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दिहो। और आप भइया बाबू बहिनी सबके स्वतंत्रता दिवस के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। आरके टच कार्टून चैनल के तरफ से आप सभी देशवासियों को 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। भारत माता की जय।